ई तो जैसे दखिनाही हुए। मुला कैसे बोलती बा दखिनाही। बड़की जीजी हई हो? अरे हाँ दखिनहा बहिनी हई हो हई। आवा चली आवा भीतरिया। अरे का भा रे दखिनाही, काहे के मुँहा लटकाए है? अरे जीजी का बताई, आज हमरे कलुआ के बहुत जोर बुखार चढ़ा बाय। बुखार चढ़ा बाय? हाँ जीजी, हमरे कलुआ के देहिया एकदम पूरी बरी बुताती बाय, जैसे आग दहकती बा जीजी। अरे दखिनहा बहिनी, यह जौन मौसमवा चेंज हुअत बाय, बहुत तगड़ी बोखरइहा चली बा बहिनी, बहुत तगड़ी। लड़िकन बच्चन का तो बहुत बचाए के राखे का बाय। अरे जीजी, काउ कही, ई कलुटवा मनबो त नाय करत हमार कहा सुना। कलिहा सब गए रहे दुर्गा माई सरुआवे मड़हवा पे। वही मड़हवा में जाए के खूब कई नहाए लिहिस जीजी संझवा के। फिर संझवा के घरा लौट के आवा जीजी, तुरंते कपड़ा वपड़ा बदलवायन, मारे के अबीर परी रही मुड़वा भरे, मुड़वा उड़वा धुआई के फिर से नहायन, कपड़ा वपड़ा पहिराए के खाना वाना दिहन खाइस, गन बिछौना लगायन वलरा। एतने पर जीजी, ऊ हउहाई के बुखार चढ़ा, ऊ हउहाई के बुखार चढ़ा कि काउ बताई। ऊ तो कहा बड़की जीजी, मौका पर ललका जीजी पहुँच गई रही, तो कहीं कि चल हमरे घरे एक ठो बुखारे गोली धरे है, उहे दे दी, लाई के खवाई दे। तो उहे गोलिया लाई के आयन है जीजी, खवाए रहन, रतिया भर उतरा रहा बुखरवा। आ जीजी, यही जुनिया फिर हलहलाई के धरे बा। हमार कलुआ कांपत बा जीजी, बहुत जोर बुखार चढ़ा बा हमरे कलुआ के। अरे तो दखिनाही लइके जा डॉक्टर खिया जल्दी, चौराहा पे लइके जाती ना, उन्हीं बंगाली डॉक्टर खिया, बहुत बढ़िया दवाई दिया थे, अब्बे दुइये खुराक में कलुआ चंगा होई जाए। अरे तो जीजी कैसे लइके जाई? ना तो हमरे लगे कौनो साधन बाय, ना हमरे लगे एक्को पैसा बाय। अरे जाइए सब पैसा कंगाली होई गए बा यही महीना में कि का बताई तुहसे जीजी, एक एक पैसा का हम मोहताज भए हई। त का रे दखिनाही, कलुआ के बाबू के लगा ना फोन वोन करे, फोनवा कइके कह दिए होती, लगाए दिए होते पैसवा। अरे बड़की जीजी, अबहीं तो पाँचों दिन नाय हुआ त बा लगाए रहे 10,000। मुला जीजी 10,000 दस कोने चला गवा, एक्को रुपया नाय बची बा कि एक्को रुपया बची हुए। 1000 सुखे भैया के देहे रहन तब आलू निखुरवाए के लइके आए हैं। 1000 दई के जीजी खेत जोतायन, आ 1000 आलू बैठुआई लागी गए। मजूरन का दाना पानी मर मजूरी लइके बची रही 1000, वही मा से घर के खर्ची मिर्ची खरीद लायन है। 100-150 धरे रहन जीजी बचाई के, तो वो कलुआ से नाय बचत, कहूँ कुरकुरे मांग के खाई ले, कहूँ बिस्कुट खाई ले। आ ही रे मरी मैया, बताई जीजी, बहुत परेशानी में हई, हमरे कुछ समझे में ना आवत बा, काव करी। त बहिनी काव करी, हम तो साइकिलिया ना चलाए पाउब, ना बैठाए के लाई चलित कलुआ का। अरे जीजी, तू साइकिलिया पर ना बैठाए के लाई चला, खाली एक ठो काम कइ दिया, धरे हुआ 1500 तो हमका उधार दइ दिया। हाँ? पैसा मिली जाए जीजी, तो अपने कलुआ के हम वही ठेलवा बैठाए के लेके चली जाब ढकेलत के। हाँ? अरे दखिनहा बहिनी, तू 1500 के बात करत यहा, हमरे लगे ऐसे ही 5 रुपया नाई ना कि हम जहर खाई ली। हाँ? बनवारी दहिजरा के पूत के कमाही में हरदम आगिन लागी रहत है। कही थी कि 100-50 दइ दिया करा रोज हमका, बटुअर बटुअर धरे रही, मुला दियबे नाय करते बहिनी, त काव करी? एक ताई तो हमरे घरे संझा सबेरे झगड़ा हुआ थे, जवन कमाए के लउबो करा थे बहिनी, अपने माई के दइ दिया थे। तीसरे चौथे हमका दइ दइहें 100-50 त दइ दइहें। अबहीं 3 दिन पहिले देहे रहे 100 रुपया, त मुला बहिनी कलिहा बजरिया का हम चाट वाट मंगाई के खाए लिहन। अरे जीजी, अब हमरे कलुआ के दवाइयो न होई पाए, अब काव करी? बहुत आशा लइके आए रहन तोहरे लगे। दखिनाही बड़े परेशानी में बा बहिनी, काव करी हम? अब कलुआ के तो हम बहुत मोहाई थी, हमार कलुआ बीमार होई गवा बा, अब हमरे रहाइस नाय होती बा। अरे हाँ, बुढ़िया तो जरूर पैसा धरे होई। अच्छा हे दखिनाही हे, रुआऊ ना, रह जा, हम जुगाड़ लगावत हई। बुढ़िया हमार जरूर पैसा धरे होई, त यहीं खड़ी रहो, और जात हई हम लइके आउब। मोर जीजी दइ दिया तू तो बड़ा नीक रहा, बहुत तोहार एहसान मानित। और जैसे हमरे कलुआ के बप्पा पैसावा भेजिहैं, तैसे हम दइ दियबै। ये महीना में न भेज पइहैं, मुला अगले महीना में भेजिहैं। कहत रहे कि केहू से लइ लिया कर्जा उधार, दवैया करावा कलुआ के, अगले महीना में हम पठाई दिया पैसावा त लौटाई दिहू। अरे कैसे बात करती है दखिनहा बहिनी, जैसे कलुआ तोहार बेटवा वैसे हमार बेटवा। ऐसे थोड़ो कलुआ का बीमार रहे दियब हम। चला हम जुगाड़ कइके दियत हई। चल चल, वैसे पकड़ाई दियब, लइके चली जाए। चला जीजी। हे दखिनाही, त यहीं खड़ी होइके बुढ़िया के लखो। जैसे बुढ़िया आए तैसे त हमका बताइस। ठीक बा जीजी, तू जा, हम लखत हई। कहाँ धरे बा बुढ़िया पैसावा? कहीं यही अलमारिया म धरे बा, कि जान यही कोहलिया म भर के धरे हुए। पहिले ला अलमारिया म देखी, तब कोहलिया म हेरी। अरे हे देखा, यही म धरे बा बुढ़िया पैसवा। जरे जाए बहिनी, एतनी रुपया भर भर धरे बा बुढ़िया, और ताला मारे के भुलाइन गए। चली निखार के दइ दी दखिनही बेचारी का, ओकरे बाद निकल ली हियाँ से। लिया बहिनी, 500-500 के तीन नोट निकाल लिहे हई, दइ दी दखिनही का 1500, जाए कलुआ क दवइया करावे। अरे बड़की जीजी, ई का करती है? बुढ़िया के रुपया चोराइ लेती है? अरे मोरी मैया, ई ललकी कहाँ से आइ गए? चोरावा जीजी चोरावा, अब्बे हम बूढ़ा से बताउब। ए ललका भतार काटो, कलुआ बीमार बा बहुत जोर, वही के मारा दियत हई हम दखिनही के पैसवा। कलुआ बीमार बा? और नहीं त का, का हमरे सौकी लागी बा बूढ़ा के रुपया चोरावे का? कहियो चोराए रहन कि आजे चोराउब? अच्छा ठीक बा बड़की जीजी, ठीक बाटे, फिर दइ दिया। अरे ललका जीजी, हम वैसे नाई लइके जात हई जानिउ, हमरे कलुआ के बप्पा पैसवा देइहें त हम लौटाए देबै। अरे दखिनहा बहिनी, हम नाई जानत रहन कलुआ बीमार बा, नाई हम कुछ कहबै ना करित। अने ले दखिनही, हाली से लइके निकरि ले, नाई बूढ़ा आइ जइहें त कइ देइहें बवाल। हाँ जीजी लावा, जैसे हमार कलुआ के बप्पा भेजिहें पैसा वैसे हम लौटाए देबै। आ ले पैसवा गठियाए ले अचरवा मा और लइके निकर जा कल्ले मा। और तनी देखे रहे, बुढ़िया देखइ ना पावे, नाई बुढ़िया कइ दे बवाल। अरे नाही दखिनहा बहिनी, तू एतना अचंभा में ना परा, बूढ़ा से हम निपटि लियब। एतना नाई डेराइत बूढ़ा भतार काटव का। हाँ? अब ऐसे हम बूढ़ा के तिजोरी खोले नाई हई, बूढ़ा अपने खोल के गई रही। हाँ, लब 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 करत हिन, ताला मारे नाई रही। कहि दिया अब हमें कवन पता के पैसा निखारे बाय। ताला जब मरबे न करबू तो चाहे जे निकाल लिए। और ज्यादा तीन पाँच करिहे बूढ़ा, तो पकड़ के यही अंगनवा में पटकब बूढ़ा का। और टेंगरिया पकड़ के अंगनवा भरे में घिर्राउब। हाँ? बस होइगा मोटका, कि अबहीं और कुछ बाकी बा कहे का? आ जरे जाए बहिनी, का जनी काहे का बुढ़िया का वजिया हमरे कनवा में गूंजती रहत है हरदम। ना लिया दखिनहा बहिनी, लइके तू जा, ना बुढ़िया अउतिन हुए। अरे तनी यहू अरिया देखि लिया एक दाई मोटका। भग तू बहिनी के हुआ, जा अबे बाद में आयु। अरे दखिनही लइके जात है। ए, के जनी पहुँची रहत है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, तोहार बूढ़ा।